अन्य आरोपियन से जुड़ा मुकदमा में शिक्षक अनुराग यादव के अग्रिम जमानत अर्जी पर सुनवाई करत जिला जज सुनील कुमार का अदालत गिरफ्तारी पर अस्थायी रोक लगाए देहे बा। नियमित अग्रिम जमानत पर सुनवाई अब 8 जून को होई। वायरल वीडियो से वन विभाग में हलचल मच जाए। धनपतगंज विधानसभा, गलती से बोली जाए, धनपतगंज थाना क्षेत्र का मामला है। बल्दीराय थाना क्षेत्र में वायरल भा एक ऑडियो वन विभाग और पुलिस महकमा में चर्चा का विषय बना रहा। उप क्षेत्रीय वन अधिकारी की शिकायत पर सेवानिवृत्त वन रक्षक नरेंद्र प्रताप सिंह के खिलाफ मुकदमा दर्ज भा है। हम आप सबका जानकारी के दे दी कि बहुत पहले वो बहुत उल्टा सीधा कह रहा है, बहुत उल्टा सीधा बोले हैं, तबो ये निलंबित भा रहे हैं। और रिटायर भए के बाद इनके ऊपर आए तो बड़ा ही मनबढ़ हो गया है। तो आरोप है कि अवैध कटान पर कार्रवाई से नाराज होइके धमकी और अभद्र भाषा का प्रयोग किए हैं। वह क्षेत्र के वन राजा बना है। पुलिस जांच में जुट गया है। अब आइसक्रीम फैक्ट्री प्रकरण पर जौन बढ़ गया है विवाद, ओमे आई जा भैया। लम्हुआ क्षेत्र के एक आइसक्रीम फैक्ट्री पर खाद्य सुरक्षा विभाग का कार्रवाई अब विवाद में घिर गया है। फैक्ट्री संचालक टीम पर अवैध वसूली का आरोप लगावत है। व्यापारी संगठन के पदाधिकारी कहें कि पूरा मामला मुख्यमंत्री और विभागीय मंत्री तक पहुंचावा जात बा, निष्पक्ष जांच करत जा, ना तो ई मांग और ऊपर तक जाए और भेज दे। बिजली उपभोक्ता का राहत मिला है। उत्तर प्रदेश पावर कारपोरेशन द्वारा प्रस्तावित 10% अतिरिक्त टैरिफ वसूली पर विद्युत नियामक आयोग फिलहाल रोक लगाई दे बा। ऐसे करोड़ों बिजली उपभोक्ता का राहत मिले और जून के बिल में अतिरिक्त बोझ न पड़े, ई जानकारी आए बा। जेठ का मंगलवार पर शरबत वितरण आज बंद। जनपद से, देश से लेके पूरे उत्तर प्रदेश में जेठ माह के छठवें मंगल के अवसर पर, ई सुल्तानपुर खबर बतावत है, पूरे देश में चलत बा ई भंडारा, पूरे प्रदेश में भंडारा चलत बा। अब वही खबर सुल्तानपुर के है। जेठ माह के छठवें मंगल के अवसर पर गोपाल दास पुल पर कृष्णा बस सर्विस और सहयोगियन द्वारा राहगीरन के शरबत और ठंडा पानी वितरण किया गया। बड़ी संख्या में सामाजिक कार्यकर्ता और नागरिक मौजूद रहे हैं। आई जा फिर एक बाद भैया विकास क्षेत्र के विकास भवन का मामला, तो ग्राम विकास अधिकारियन का तबादला होइके बाद जिलाधिकारी इंद्रजीत सिंह के निर्देश पर कई ग्राम विकास अधिकारियन का स्थानांतरण फिलहाल कई दीन गया है। जिला विकास अधिकारी गजेंद्र तिवारी के अनुसार विभिन्न विकास खंडन में प्रशासनिक आवश्यकता के अनुसार तबादला लागू कई दीन गया है। रेलवे कर्मचारी हादसे में घायल हो गया है। सुल्तानपुर रेलवे स्टेशन पर ट्रैक पार करत समय रेलवे के चाबी मैन धर्मेंद्र कुमार गंभीर हादसा के शिकार हो गए। उनके पैर कट गया और गंभीर हालत में चिकित्सा महाविद्यालय में भर्ती करावा गया है। एकरी बाद भैया व्यापार मंडल जौन बा मिला है, लइके 9 सूत्रीय ज्ञापन सौंपे बा, अतिक्रमण समेत अवैध वसूली समेत बाजार व्यवस्था का सुधार के मांग केहे बा। एक भैया मकरी कुंड है हमरे अयोध्या, जैसे अयोध्या धाम है, वैसे में सुल्तानपुर में बिठुआ धाम है। तो बिठुआ धाम में मकरी कुंड है, ओका सब आप जानत होइए सारा ओकर कहानी। तो हुआँ आज युवक ग रहा, डूब के